एक दिन खातिर बन जात्या सोनार मोर बलमुआ। एक दिन खातिर बन जात्या सोनार मोर बलमुआ। सास के लइहा हारावा, ननद के लइहा टिकावा। सास के लइहा हारावा, ननद के लइहा टिकावा। हमरे खातिर लइ अइहा झूलनिया मोर बलमुआ। हमरे खातिर लइ अइहा झूलनिया मोर बलमुआ। एक दिन खातिर बन जात्या सोनार मोर बलमुआ। यह देखा, जैसे रील बनावे बैठी थी, तैसे ये फोन करत है। केकै फोन आ रे बिट्टी? देख, गवइहाँ त ना हुए? हाँ, नहीं हुए, तोहरे गवई है। हेलो, हाँ, का आय? अरे हम ई कहत हई, नैहरे से मन भरा कि नाय भरा तोहार? आ नैहरे से केकै मन भरत है? ई बतावा, 10 दिन होइ गए स्कूल खुले, सबके लड़के पढ़ाई जाए लागे, और तू वही नैहरन में लइके बैठी रहबू, और उन्हन के पढ़ाई के नुकसान होत बा कि नाय? हाँ, नुकसान तो होत ही बाय। तो कहिया आवत है आने? बिहान हम आउब आने, अपने माई से कहि दिहू कि जवन तैयारी फैयारी करे के होइहैं, तैयारी कइ लइहैं, और बिहान हम आउब तो तुरंत विदाई कइ दिए। हे चिंटुआ के बापा, दुइ चार दिन और नाय रहै दियते। देखत यह, उन्हन के एक एक दिन पढ़ाई के नुकसान होत बा। जय दिन ना अइहैं, तय दिन कोर्स पीछे होइ जाए। अब बहुत रहि लिहू मालकिन, अब चली आवा जानियो अपने घरे दुआरे। हमसे कहि रही हू कि दुइ चार दिन की ताई जात हई, एक महीना बिताए दिहू वहीं। चला ठीक बा, फिर आवा बिहान, चला चली। और सब ठीक बा ना? हाँ, हाँ, सब ठीक बाटे, बढ़िया बा। अब बिहान हम सबेरे ही ना आउब, तैयार रहियो। ठीक बा, धरा। का कहत है बहिनी दामाद जी? हे माई, कहत है बिहान आवत है आने। आने आवत है? अरे, ये अचानक चला अइहैं तो कौन हम व्यवस्था कर पाउब? अब का बताई माई, हमसे कहिन कि अपने माई से कह दिया, जौन व्यवस्था करे के होए कइ लिए, आउब तो हम रुकब ना। हाँ। का रे हे माई, जौन हमका पायलवा दिया कहे रहे, देबी ना का? एक महीना से आए है तोरे खिया। अरे दियब बहिनी, दियब, दियब काहे ना? हाँ, तैयारी तगड़ी व्यवस्था करा, नहीं हमरे ससुरारी वाले ताना मारे में बहुत आगे हैं। कहीं एक महीना गई रही, एक महीना से नैहर में बैठी रही, का लइके आई, का पाई है। चला ठीक बा बहिनी, चली अपने दोनों बेटवन से कही। हाँ माई, बताए दे, भैया से बताए दे, भौजी से बताए दे और छोटके भैया से बताए दे। अब व्यवस्था कर लिए, नहीं तो काल में अइहैं तो रुकिहैं ना, दिने भर में लइके जइहैं, चाहे दोपहरे ले चला जाए, चाहे संझा हो जाए, लेकिन दिने भर में जइहैं। भैया से बताए दिया, यही जौन जौन व्यवस्था करे के होए तौन कइ दिए, नहीं सब वही हमरे सब निकल जाब। अब भौजी से कह दियो ना, तंची बढ़िया निकवारे साड़ी दइहैं। ना भौजैया बड़ी कंजूस बा, वो सबसे पुरान धुरान जवन रहे उहै दे। हाँ, हाँ, ठीक बा बहन, ठीक बा, ठीक बा, कह दिया बाबा हम। तब की वैसे दे देहे रहिनी 300 वाली एक साड़ी। गयन हुआ पहिर के हमार देवरनिया जेठनिया सब ताना मारती रही, कहत रही, "नाव बड़ा दर्शन छुअर, कहिए हमार भैया हे हियाँ कमाते हो, हुआँ कमाते, तना कमाते, हमरे हियई बा, हुई बा, और पाए यहाँ 300 रुपया वाली साड़ी।" भैया से कह दू 1500 से खाली एक धोती लइहैं ना, हाँ। भौजी से बताए दू ज्यादा कंजूसी करिहैं ना। अरे बहिनी, यक्कै जनी नंदी हयू, का कंजूसी करिहैं, देइहैं कैसे ना? तिनची महंगिन साड़ी खरीदिहैं बढ़िया स्टैंडर्ड वाली, तौने पहिर के जाई त हमार जेठनिया वेठनिया देख के जरे। अरे बहिनी, का हुआ हमरे पाँच जनी हयू, अकेले तो हयू तू, बढ़िया साड़ी खरीद के देबै करबै। हाँ, तोहार दू ठो भौजाई हैं, वनहु तुमका हाथे पे ले रही हैं। अरे बहिनी, हमार बेटा असनाया है, हमार बेटा जौन एक दाई कह दिया तो तुरंत खरीद के लाई देइहैं तुमका। अब बेटवा हमार एतना मानत जानत है कि जवन तू कहबू तवन लाए के दे देइहैं बिटिया। और जब भाई सही है तो भौजाई काहे न सही रहिहैं? अच्छा हे अम्मा, अब जा तू तैयारी करा, यही जून जवन तैयारी करे के होए तवन कई डरा, जौने सबेरे हमरे सब जुड़ारे में निकल जाए। हाँ चल माई उठ, चल व्यवस्था कर। सरवा 15 दिन से झिझिया झिझियात आज जाए के कहूँ तनख्वाह मिली। अरे ए बेटउआ। का भा माई? ए भैया, गवइहाँ फोन किहे रहे, बिहान आवत है या नहीं? अरे त काहे त परेशान है एतना? बिदाई त करे के बा, होई जाए बढ़िया धूमधाम से बिदाई। का रे माई, का हमरे 8-10 बहिन नाय हैं? एक्कै ठो हमरे बा, बढ़िया धूमधाम से बिदाई करब। हाँ त जा भैया बाजारे से कपड़ा उपड़ा कुल खरीद के ले आवा। एक बोरिया लाई लिहे, एक गट्टी ले लिहा, एक पैकेट नमकीन ले लिहा, बिस्कुट ले लिहा, आपन कुल ले आया। और 2-2 हजार का साड़ी लिहा, वैसे कम के लिहा ना एक। चल ठीक बा माई, त टेंशन काहे ले है? जवन बढ़िया बिदाई करब कि अड़ोसी पड़ोसी देख के अहिदान की जइहैं। हाँ बेटवा, खूब बढ़िया बिदाई किहा हमरे बिटिया के। नीक नीक सामान लइके आया, जौने हियाँ से पहिर ओढ़ के जाए, तब कहे देवरनिया। जेठनिया जरी जाए। अरे माई, केउ जरे चाहे बुताए, वैसे ना हमसे मतलब बा, लेकिन इतना हम जानी थी कि अपने बहिन के विदाई हमका बढ़िया धूमधाम से करे के बा। अच्छा तो ठीक बा भैया, आज व्यवस्था कइ लिया, अब बिहान सबेरे ही नहीं है गवइहैं, सबेरे ही जाए बित्ती। चल ठीक बा माई, तै जा, हम व्यवस्था करी थी। लिया, अब एक आफत और आई गए। चला, विदा कइ दी जाए, अपने घरे दुआरे रहे। सबेरे ही विदैयो बा बहिनिया के। चली यही जून जवन खरीदे के होए तवन खरीद लाई। कहाँ पहिली तारीख का हमरे हसबैंड के पगार मिल जाती रही, और अब की आइर गइर लगाए हैं, न पहिली तारीख का पगार लाए, कहीं 3 तारीख का मिले, न 3 तारीख का लाइन, फिर कहीं 6 तारीख का मिले, 6 तारीख का नाई लाइन। आज फिर कहि के गवा है कि आज पगार मिले। आज अगर न लइके आए पगारी ना, तब बताई थी वनके। अरे भाग्यवान, तोहरे मुँह मा घिउ शक्कर, आज मिल गए पगार। मिल गए? सही कहा था? हाँ ना, लिया धरा संभार के, 25,000 बा। अउआ काहे हाथ हम कैसे पैसा ले है? अरे, ई 5,000 यही मा से निकाल लिहे है। जात हई बजारे बहिनी के ताईं साड़ी वाड़ी खरीदे। माई कहत रही बिहान जीजा अइहैं, बिहान विदाई बा। भगवती का लूटू, लुटाई दिया, कुल लुटाई दिया, जवन कमा कुल यही सबका दे दिया। अरे मालकिन, ऐसे काहे कहती है? आखिर हमार छोट बहिन हुए, ओकर विदाई बा, त हम न खरीद के दिया, त के दे खरीद के? काहे? छोटकनू नाय कमाते? उनके तो वही मेहरारू लड़का नाय है, वह कुल पैसा का कइ दिया थे? तोहरन कमाही से घर का खिरची मिर्ची चले, नूनौ तेल चले, निरमा साबुन चले, तू ही सागौ सब्जी लइके आवा, आ तू ही चला सबके बरो विदाई कर। अरे काव करी, जब वह लिए दियबे नाय करते कुछ खरीद के, तो हमहू ना दी। हाँ, ना दिया, कुछ ना दिया। हे लावा, हमें दिया कुल पैसा, हम धरी। अरे, ये काव करत है? दे हमका 5,000 जौन निकाले रहे। 5 रुपया ना दिया तुमका, 5,000 का बात करत है? अरे, हम माई से कहि दे आई कि बहिनी ताई सर सामान हम जात है खरीदे, अब बढ़िया से विदाई करब। अबे कौन जवाब दिया उनका? अरे उछिन्नी गाड़ू, तू बहुत लबलबान रहत है। जा कहि दिया बूढ़ा से कि पगरिया ना मिली बा। जानत है, ऐसे सिधुआ बना रहबा तो पलझाए पलझाए तोहार कुल कमइया फुकवाई देइहैं बूढ़ा। आ छोटकनू कमाए कमाए बैंक में जमा कइ लेइहैं, बन जइहैं मनई। तो दाँत चिदुअर के रह जाबा वैसे। बात सही कहत है रे मलकिनिया, आज का हम कुल पैसवा लुटाए दिया, वैसे खर्चा कइ दिया, त बिहान का हमें केउ पूछे भला? ये तो हम तोहे समझावे चाहत है, लेकिन तोहरे अकिलिये में नहीं घुसरत हमार बतिया। नाही, नाही मालकिन, तोहार बतिया हमरे एकदम दिमाग में फिट होइ गए बा। अब हम जान गए हमें काव करे के बा। अबे 5,000 रुपया फूंक के बैठ जाते, अच्छा भवा दिहन ना। अब चली पेटी में लुकवा के धई दी, अब बिहान ले जाके बैंक में जमा कर आऊ। ननदी मोरी लुटनी, हाय दैया दैया, ननदी मोरी लुटनी। जब जब आवई तो लड़का लई लई आवई। अरे जब जब आवई तो लड़का लई लई आवई। 10,000 5,000 कई खर्चा करावई। अरे 10,000 5,000 खर्चा करावई। अब की न पइहैं कुछहू, चटाई देबै चटनी। ननद घर लुटनी, हाय दैया दैया, ननद घर लुटनी। अब की पइहैं न कुछहू, चटाई देबै चटनी। ननद घर लुटनी, हाय दैया दैया, ननद घर लुटनी। बेटा, हमार दोनों कमाता है, हमें कवन चिंता बा अपने बिटिया के बिदाई का? बड़का बेटा हमार जात बा अब्बे बाजारी से कुल सामान खरीद लाए, बिहान धूमधाम से हमरे बिटिया के बिदाई होई जाए। माई रे, हे माई। का बा भैया? हे माई, हम ई कहत हई ना, पैसा वैसा बाय ना हमरे लगे, ऐसे ही हमार हाथ खाली बा। अरे भैया, ई का कहत हा? कहाँ चला गा तोहार कुल पैसा? हर महीना कमाए कमाए लावत हा जवन। अबहीं पगार ना मिली बा माई। देखा भैया, हमसे ज्यादा झूठ ना बोला, हमें बहुत अच्छी तरीके से पता बा कि केतना तू कमात है और केतना बचावत है, केतना खर्चा करत है। बहिन के बिदाई करे के बा तो दुनिया भर के नकल बतावत है हमसे। का रे माई, कैसे हमरे ऊपर त एकदम चौंचियाई लागत ही? बतावत है, तोरे समझ में ना आवत बा, ना मिली बा पगार अबहीं। काहे ना छोटकने से कह दिए थी, व्यवस्था कइ दिए। अरे पहले तू बड़ा है, पहले तू शुरू करा, कुछ खरीदा, जौन घटे बढ़े वनहु कइ देइहैं। देख माई, हमें लउआ बझउआ ना करे के बा। हम साफ साफ बताइ दिया था कि हम व्यवस्था ना कइ पाउब त ना कइ पाउब। छोटकन से कह दिया, अपन व्यवस्था कइ ली। त बहिनन कहत रहे है कि पगरिया मिल गई बाटे, कइ लिया व्यवस्था, हे करब, हो करब, गउँवा वाले देख के हैरान होइ जइहैं, ससुररिया वाले हैरान होइ जइहैं, अब का होइगा? अरे तो हम कहन जब पेमेंटवा होइ जाए तब का हम कहत रहेन, ऐसे थोड़ा कहत रहेन। काहे ना जाती छोटका से कहि दे। अच्छा ठीक बा माई, हम जात हई, हमरे नाई ना 1 रुपया तो नाई ना, जहाँ से मन के व्यवस्था कइ ले। अरे हमारी मैया हो, ये नहीं भरोसे हम बैठी रहन, ये तो जवाब दे के जाता है। चली छोटके से कहि दी। का बा रे माई, का बा, कहवइया है हमसे? अरे हे छोटका, 5000 धरे हो तो हमका दे, बिट्टी के बिदाई परी बा, जाई ओकरी ताईं कपड़ा लत्ता कुल खरीद लाई। पैसा तो नाहीं ना माई हमरे लगे एक्को ऐसे ही थी। तू भ्या बोली दिहा, का कइ दिहा कुल पैसा आपन? जौन कमात है कुल रुपया कहाँ धरत है, का होई जात बा? का रे माई, घर बनत रहा तो देहे नाहीं रहन पैसवा, और एनहन बीचे जौन कमात रहन, गाड़ी बिगड़ गई रही, वका बनवाई लिहन। का रे छोटका, न तोरे मेहरी न लड़िका, केतना त गाड़ी में खर्चा कइ देहे। अरे माई, गाड़ी बनवायन, दाढ़ी वाढ़ी बनवायन, बार कटिंग करवायन, सेट करवायन, कपड़ा लत्ता खरीदेन, सब पैसा गवा खतम होई। हमरे लगे पैसा बाय वाय ना है, हम साफ साफ मिनहा कह दिए थे। पैसा नाई ना, पैसा नाई ना, बरी गा तोहरे दोनों जने पैसा। बड़कनू से कहन वनहु कहत है हमरे पैसा नाई ना, तुहसे कहन तुहू कहत है हमरे पैसा नाई ना। बिटिया के बिदाई करे बा, तोहरे सबका एतना नाई जनात बाटे। तू सब जने ना देबा, त कहाँ से हम बर बिदाई करब? देख माई, जहाँ से तोर मन कहे हुआँ से कर, लेकिन हमसे ना कहू। हमरे लगे एक चवन्नी नाई ना, हम देवे पाउब ना। हम कुछ ना जानित, गवैया के हम एक दुइ दिन रोक देबे, लेकिन तू सब जने व्यवस्था करा। अब व्यवस्था कइके हमका पैसा दिया, हम बिटिया के बिदाई करी। व्यवस्था ना, व्यवस्थी करा। जब पैसा नाई ना तो 2 दिन में हम डारी ना हिला लियब। ए नहीं तो। देखत यहाँ बहिनी, बिहाने हमें बिटिया के बिदाई करे के बा, आ ये हमार बेटउवे गजब धोखा दीन हमका। नाही, नाही, तू टेंशन ना लिया, बिहान हम आइ जाबे। एक मारे एक दिन पहिले बताए दे रहन तुमसे कि अपने माई से बताए दिहु, तैयारी कइ देइहैं और हम आवत हई आने, तो तू हमका मिनहा कइ दिहु कि भाई 2 रोज ना आवा, हम चली आउब अपने, अबहीं घरे ना पहुँचिउ। लड़कन के पढ़ाई के नुकसान हुअत बा कि ना हुअत बा? नुकसान तो होते बा लड़कन के पढ़ाई, हमहू जानत हई। हम आइ जाब बिहान ना, बिहान से परसों ना होए, बिहान हम बसे से आइ जाबे। हाँ, हाँ, ठीक बा, धरा फोन, तुहे आवे के ना पड़े, हम चली आउब बिहान, बस। फिर दामाद जी फोन किहे रहे बहिनी। हाँ माई, 2 रोज रोक लिहु, हमका बिगड़त है, कहत है कि तोहरन के पढ़ाई नुकसान हुआ बा, तू वहाँ बैठी है। का करी बिटिया, तोहरे दोनों भाईवन से कहन, तोहरे भौजी से कहन कि बिट्टी के बिदाई बाटे, तैयारी वैयारी कइ लिया जा, लेकिन कौनो एक्को चवन्नी दियत ही ना आए हैं। ना जाते खरीदे, हमका पैसवा ही दइ देते दोनों मिला थोड़ा थोड़, तो हम ही जाए के खरीदी लाइत कपड़ा लत्ता मर मीठा लाई साई। तब का हुए रे माई, कैसे हुए फिर? हे बिटिया, तू टेंशन काहे लेहे है? अबहीं हम जिंदा है, मरी ना है। बिदाई तोहार होए कैसे ना, बिदाई तोहार होए धूमधाम से होए। बस रहि जा, एक दाईं और पूछ ली इनके सबका बलाई के तो बताई। बड़का, ए बड़का। का बा रे माई? माई के बाद में सुनिया, पहिले हमार सुना भैया। को भैया, कुल भुलाए गया? नान भर का रहन है तनी बड़ी, तब से तोहार कपड़ा छांटत है। और ससुरैतिन होई गए, जब से आई तब से हमही तोहार कपड़ा धोई थी। एक दिन की ताई आई थी तो हमरे जीव का लाग जात है। हे बहिनिया, तोरे हथवा की नीक लागत है, तोरे हथवा को नीक लागत है, ई बनाए के खवाई दे, ऊ बनाए के खवाई दे। अब कुल भुलाए गया। अरे का नोखे में तू ही ना कर, तू सबका बहिन करा थी। हाँ, तो सबका बहिन करा थी, तो सबका भाई ऐसा ना करते, सबका भाई लदा लदा भेजबो करा थी ससुरारी। का रे बहिनिया, त का हमका एतना सुनावत है? सुनावत एकरा मारा है कि हमार बिदाई बाटे, कुछ पैसा वैसा देबा कि ना देबा? ला दिया पैसा वैसा, माई जाए साड़ी वाड़ी खरीद के लेके आवे। पैसा वैसा ना है ना हमरे लगे। कैसे ना है ना पैसा तोहरे लगे? का होई गवा? का रे, जबरी लेके जाबी का? हे भैया, चिल्लाए ना, हम काहे का बताइ दियत हई, हाँ? हमरे ताईं दू ठो साड़ी लिया, 2-2 हजार वाली, एक ठो पायल लेके दिया हमें, और हम ना जानित। पैसा ना है ना बहिनी, अबहीं हम कुछ ना खरीद पाउब। कैसे ना खरीद के देबा? काहे ना खरीद के देबा? का होइगा तोहार पैसा? हाँ तो रुक जा, 2-4 महीना रुक जा और तब हम खरीद के दे दिया। एक महीना से आज बैठी है, हमरे लड़कन के वैसे पढ़ाई नुकसान होती बाटे, आ 2 महीना और बैठी जाबे तो हमरे लड़कन के के बनाए खवाए? देख बहिनी, ज्यादा हमसे चिल्ला ना, और जब हमरे पैसा होए तब हम बिदाई उदाई करब। चुपाई मार के 5000 निकाला और दिया, हम जाई अपने मन के खरीद लिया साड़ी वाड़ी। अबे दी थी तुमका 5000, बैठी रहा। कैसे ना देबा? कैसे ना देबा? तो का करे बलाया है? सौरी कमाए बलाए रहे अपने मेहरी के। तब तो बड़ी जल्दी बलाए लिया। आ बहिनी, अपने भौजी के सौरी कमाए लिया, हैं? लिपाई पोताई करवाए लिया, उनका सेवा कर दिया, काजल लगा दिया अपने भतीजवा के। काजल लगाए रहू तो पाए ना रहू 50 रुपया। हाँ, वो 50 रुपया दे के तू जग जीत लिहा। 50 रुपया दे रहे, 50 रुपया दे के जग जीत लिहिन। काजल के लगवाई 50 रुपया दे हैं। अरे, 500 का तो हम तोहरे लड़कन की ताई चड्ढी वड्ढी खरीद के लेके आए रहे, कपड़ा लत्ता कुल। हे, ज्यादा ना बोल जाने, 10 लाख रुपया बियाहे में लगाए दिहन, लेके चली गए, चली है बोले। तू ना लगाए रहे 10 लाख रुपया हमरे बियाहे में, हमार दादा लगाए रहे, हमार दादा बियाह किहे रहे, तू ना किहे रहे जाने। अच्छा, बाबू लेके आए रहे कहूँ से, कमाए कमाए तो हमरे सब दियत रहन है कि बाबू कमाए जात रहे? हाँ तो बियाहवा में 10,000 खर्चा कर दिया, बिदाई में 5,000 ना खर्चा कर पावत है। लवा, आज दिया 5000 और सामान वामान कुल खरीद के हमार बिदाई करा। अब एक दाईं कहि दिहन हमरे पैसा ना आई ना, तो हमसे बार बार जिद्दिया ना करा, गलफुलनाहा, बैठी रहा यहीं गाल फुलाए। हम तो कहीं केथुआ ताई बलावती हैं। ओ ही रे मोरी मैया हो, देखा, ई तो फिर चला गा बिना पैसवा देहे। ई माहुर गाड़ू नहीं के, तब तो करावे ताई बहिन रहथिन, हे बहिनी अका कइ दिया, हे बहिनी वका कइ दिया, हे बहिनी चली आवा हमार, यही संभार दिया, वही संभार दिया, आ दिया ताई इनके कुछु नाई जरूरत। वह आयन है तुरंत 2000 ले ले होइत कजरक लगवाई और चली गए होइत, तब भले रहते। रुक गए एक महीना, कुल हगनी सौचनी करुआइन, आ अब दिया ताई कुछु नहीं करत नाई ना इनके सबके। लिहियो नानी लिहियो, जब्बे आवत तब्बे लूटू लूट लइके जात हो 10,000, 5,000, अब की ठेहुना लइ लिहियो। उछिन्नी गाड़ू हमसे पूछे बिना दइ दीन तो उनका गोड़ा तूरी डाउ। बहुत हलुअर हलुअर लइके जात हो, जब्बे आवत ही तब्बे हलुअर के लइके जाई हैं। इनके माई दिया त नाई अघाती, जौने पइहे तौने लुटाए जइहें, लुटाए जइहें। ले बहिनी इहौ लेहे जा, ले बहिनी उहौ लेहे जा, चौरौ लेहे जा, आलूयौ लेहे जा, दलियौ लेहे जा, कहियो ननवौ दइ दइहें। एतनी बढ़िया पड़िया पाए रहन नैहरे मा, भतार काटा उहौ हकाई लइ गई। तब से हमरे गुस्सा चढ़ी बा। अब तू लइ जायु, एक ठी कुकुरियो न दियब तुमका, एक ठी कुकुरियो हकाई दी हम। अच्छा हे माई, बड़के भैया के मेहरारू लड़िका यहाँ मान लिया वही ना दिया है, छोटके भैया के तो कौनो खर्चा ही नहीं ना, बलावा नहीं से लइ ले 5000। हाँ बहिनी सही कहत है, 3-4 दिन होइगा, कुछ तो कमाने होए। छोटका, ए छोटका। का बा रे माई, तोहन एकदम परेशान किहे हया? परेशान हम हुआ था कि तू परेशान है भैया? बिटिया के विदाई ठानी ले है, तू सब एको चवन्नी दिया तो ना, यहाँ कैसे हम विदाई करी? ला 5000 हमका दे, और जाई हम सब सामान खरीद के लेके आई। हियाँ जेबी में हमरे चवन्नी नाई ना, 5000 तुमका दे दी। करे निमाहुर गाड़े, का पाई दिया था ते कमाए कमाए कुल पैसवा? करे भैया, ना अबही तोरे मेहर ना लड़िका, का पाई दिया था पैसवा कमाए कमाए? अरे काव कह दिया था काव? यही घर में तो दिया करी थी हरदम। हे माई, ना इनके भाई बियाह भा बाटे, ना मेहरारू खर्चा बा, ना गेद गेदारा खर्चा बा, ना तहिन का एको पैसा दिए, तो आखिर पैसवा ये करत का है? हमका लागत बा कौनो लौंडिया औंडिया के चक्कर में त नाई नाई। सही कहत है बहिनी, हमहू के है लागत बा। अच्छा, यही ताई बलाए रही हूँ? हाँ भैया, यही ताई बलाए रहन। कहूँ जुगाड़ कइ दिया क्या 4-5 हजार के, ले आई के इनकी ताई कपड़ा लत्ता विदा कइ दीत बिहान। दिया घुमाई हमार खपड़ी ना गरम कर। जब कह दिया ना हमरे लगे पैसा ना आए ना तो ना आए ना। अब मन कहा तो विदाई कर चाहे ना कर, जहाँ से मन कहा तहाँ से कर। अरे मोरी माई हो, फिर दोनों मिला जवाब दे दिहिन। बहुत अच्छा, बहुत, बहुत ढोए ढोए बिटिया के दियती रहे। अब पता चले। करे माई, अब का होए? ए बिट्टी, त चिंता ना कर। कहा गा बा ना कि जब सीधी अंगुरी से घिउ ना निकरे, त अंगुरी टेढ़ कइ लिए चाही। ई का कहत है माई, हम कुछ समझन ना। चल त हमरे साथे बताई। बूढ़ा के मूड़े से विदाई के भूत उतरि गवा। अब हमार जीव निधरक होइगा, जाई एका झउआ घसिए काटी लाई। जा भतार काटो जा, इहे तो हम चाहत रहन कि कहूँ तू डुअला। चल बिट्टी, चल हमरे पाछे पाछे। कहाँ जात है रे माई? आजा तू अउबू हमरे पछवा। आवा बिट्टिया, आ हमरे पीछे आ। भौजी कमरवा का करे आए है रे माई? ए बिट्टी, अब कौनो रास्ता नाई ना हमरे लगे। एक काम कर, लोढ़ा उठा और ताला तूर दे और पेटी खोल के देखो, जवन जवन साड़ी तहीं का नीक लागे तवन तहीं ले ले। और पैसा वैसा धरे हुए यही में, पैसा निकाल ले अपने विदाई भर का। अरे नाही माई, ई का कहत है? भौजी के पेटिया के तलवा हम तूर दी, तौने झगड़ा हुए? जितना हम कहत है उतना तय कर बिट्टी, झगड़ा हुए तो हम निपट लियब। त पेटी के ताला तूर और जौन जौन तहिका लेक होए तमन लइ ले, हम तोर विदाई करी तै जा, बाकी हम समझ लियब बड़की से। ठीक बा फिर माई, तूरत हई। ले माई, तूर दिहन पेटी के ताला। देख बा साड़ी वाड़ी कि नाई ना? अरे माई, एतनी नीक नीक साड़ी धरे बा भौजी, पूरी पेटिया भरी बा साड़ी से। एक काम कर, जौन जौन तहिका नीक लागे, दुई साड़ी वही मा से निकाल ले। और देख कुछ हुए पहिने ओढ़े वाला, काने वाने मा के, गटई वटई मा के, उहो लइ ले। अरे माई, बहु बढ़िया बढ़िया सामान धरे बा भौजी, लइ ले। जौन जौन तहिका नीक लागे, एक ठो दुई ठी तहु लइ ले, और बाकी धइ दे वैसे। कहिहैं कुछ भतार काटो तब बताओ उनका। मझिला, ए मझिला। का बा हो ललका जीजी? अरे बहिनी, हम तो कहीं घरम होबू, किस बहरवा से आवती यहाँ? अरे ललका जीजी, घासी गई रहन, अबहीं की है आवत है। अरे बहिनी, हम आए है तोहरे लगे बड़ा जरूरी कामे से। कवन जरूरी काम ललका जीजी, बतावा? हे मझिला, हमरे दीदी के बेटवा के बर्थडे परा बाटे, और जान लिया मौके पे हमरे एक्को साड़ी बाई ना कि जौन हम पहिर के चली जाई। जानती नहीं हमरे दीदी तिनची हाही फाही हैं, बड़ मनई घरे उनके बियाह भवा बाय। हमरे लगे कौनो ये साड़ी बाई नहीं कि हम उनके खिया पहिर के चली जाई बहिनी। वही 100-200 वाली, 250 वाली, 300 वाली हैं। तो एक ठो साड़ी और वही काने वाने महके, गोड़े वोड़े महके, संडिल वंडिल दे दिया तू बहिनी, पहिर के चली जाई। पहुँचते भर में तुहे लौटाउब। तोहार सामान कहूँ टूटे फाटे ना पाए बहिनी, जैसे लौटब तैसे तोहार पहुँचाए देब। वैसे तो ललका जीजी, हम अपने न देवरानी का, न जेठानी का, न ननदी का, न सास का, केहू का अपन सामान दीती नाय। लेकिन एक ठो तोहसे व्यवहार बाटे, एक मारा तुहे हम मिनहा नाय कइ पाई, तुहका तो हम दियबई करब। अरे बहिनी, दइ दिया तू, हमारी इज्जतिया बचा लिया तू, बड़ा एहसान रहा। अरे बहिनी, एमा एहसान फहसान वाली कवन बात बा? सहेली सहेली में सब चलत है। आवा चला, चला भीतरिया, जौन तुहे पसंद होए तौन लइ लिया। चलू रे माई, चलू। अब जौन हमें लिया के रहा, तवन लइ लिहन। दुइ ठी साड़ी लइ लिहन, एक ठू यही सोनवा का हरवा लइ लिहे हई, और हमरे पर्स ही नाय रही, पर्स लइ लिहे हई। चलू, अब हमरी ताई बहुत बाय तना। अबे भाग गया बेटी, लइके भाग गया। अरे माई, पेटिया कैसे बंद हुए? तालवा तूर देहे हई। रहा दे वैसे, अब्बे आए तो अपन बंदे करे। चलू ताई। आवा ललका जीजी, आवा, आवा, चीन्ह के लइ लिया साड़िया, आवा। अरे हमरी मइया हो, ई दसा देखा। अरे माई रे माई, ई तो भौजी आइ गई। कहो, तू माई बिटिया दिन दहाड़े लूट मचाए हयो, हमरे कमरा मा आइ के हमरे पेटी के ताला तूर डरायो, और हमार कुल सामान लइके जाती है। कल हम हमार कुल सामान धइन दियो, एक्को सामान ना हम लइके जाए देबे। हो देखा, हम तो चली गए रहन खेते, उ तो कहाँ मौका पहुँच गए, ना आज हमार कुल लूटी लइ जाती। हे, हे बड़का, का थई छोड़ दियो, जवन जवन लेहे बा हमार बिटिया ओका लइके जाए दिया, ओका विदाई बा। विदाई बा तो विदाई करतू काहे नाय बूढ़ा? यही हमरन कपड़वा गहनवा से विदाई करबू? तो काहे ना रुपयवा दिया तू, खरीद के लाई विदाई कइ दी। हमरन गर्जी बा बूढ़ा, हमरन गर्जी बा, काहे हम दई दी? ए, का थई छोड़िन दियो, खड़ी है जवन आँखी काढ़े। चलिन जाए है, ना ढकेला जाके वहरिया परबू। दे हमार कुल सामान, दे। चट्टिनिया, आई रही हमार सामान चोरावे। माई रे दिया के ले। का तहार माई देखी है? कल हम छोड़ दी और चलिन जाए हियाँ से, बताइ दिया थई। अरे मोरी माई हो, ई सब का हुआ त बा दादा? छोड़ दे बहिनी, छोड़ दे। दे दे ओकर भतार काटी कुल सामान। दे दे त चलिया। एक मारा कहत रहन माई उनका सामान ना लिया। अरे हम ना जानत रहन इनके भतार काटे के इतना छोटा जीव बाटे। अब का होए रे माई, अब कैसे हमार विदाई होए? बिट्टी त चिंता ना कर, चल हमरे साथे, हम कौनो न कौनो जुगाड़ लगाई। जा भतार काटो, लगावा जुगाड़ वहीं दोनों जनी। आज के बाद हमरे कोठरी में आई गए ना, त बताओ वही लागे। अरे मोरी माई हो, हम हैदराबाद से ताला मंगाए रहे इतना बढ़िया, भतार काटी न हमार तलवा तोड़ दीन। जा भतार काटू, आज के बाद रूमवा में ताला बंद करब, खिड़किया में ताला बंद करब, बक्सवा में बंद करब और पेटिया में बंद करब, तब देखित कैसे खोल पावा थे। हने लिया ललका जीजी, तुमका जौन पसंद हुआ लइके जा। अब कुछ ना कुछ दिमाग हमका लगावे के पड़े, तबे हमरे बिटिया के विदाई होइ पाए। ऐसन खेला अबकी खेलब ना कि हमरे बेटउआ के दोनों पतोहिया के सबके समझ में आई जाए। अरे का हो काकी, का हाल चाल बा? अरे भैया का बताई, हाल चाल सब गड़बड़ाई बा। कौनो दिक्कत परेशानी होई के बा का काकी? अरे घिराऊ भैया, अब तुमसे का बताई, एक महीना होई गा हमरे बिटिया का है, अब बिहान ओकर विदाई बाटे। हमार एक्को बेटवा एक चवन्नी हमका ना दियत है कि अपने बिटिया ताई कपड़ा लत्ता खरीद के ओकर विदाई कई दी। 4-5 दिन से भैया कुल के हाथे गोड़े गिरत है, लेकिन एक्को के एक्को चवन्नी ना निकलत बा। ई तो बहुत गलत बात है काकी, दिए के चाहिए उनके सबका। ना दियत है, ना दियत है भैया, अब हमहू इनके सबके साथे कुछ उल्टा सीधा करब। अच्छा हे घिराऊ भैया, तोहार तो बड़े बड़े मनई से पहचान हइये ही बाटे, केउ खेत हुआ तो गिरहु लियत होए तो बताया। अरे काकी, खेत तो हमहीं गिरहु ली थी, कई बीघा धरैया है। अरे भैया, बस यह 10-20 हजार हमका चाहत रहा, वही वतने ताई हम धरी थी। ठीक बा भैया, हमका 20,000 दे दिया, आ तू हमार खेत जोता बोवा। जब हमार बेटवे तुहका दे दइहे 20,000, तबे तू छोड़ा। हे काकी, लियत हई भले हम 20,000 में खेतवा, लेकिन हम 1 लाख रुपया लेहे बिना खेतवा लौटाउब ना। काहे से तोहार बेटवे बहुत धूर्त होइ गा है। 1 लाख लियबे, ओहमस 20,000 हम लइ लियब, बाकी 80,000 तुहे दइ दियब। अपन सुई दवाई ताई धरे रहियो। अरे घिराऊ भैया, तू तो हमरी ताई देवता बन के आई गए। हना लिया काकी, 20,000 धरा। अरे भैया, बहुत बहुत मेहरबानी तोहार। भैया, अबहीं खेतवा बैठाए नाय है, अपन बेरन वेरन उखाड़ के लाइके बैठाए लिहा। ठीक बा काकी, तू पैसा लइके जा, हम लाइके बो बैठाऊ। हे बिट्टी, हने ले 20,000, एका धइ ले अपने बेगी में। अब्बा जायु, वहीं चौराहा पे जौन जौन तुहे खरीदे के होए, तवन खरीद लिहु चुप्पे में। तवने तोहार भौजैया कुछ जाने ना पावे। चल ठीक बा माई, हे लाव दे फिर धइ ली। का बा बूढ़ा, का बा फुसुर फुसुर बतलाती है अपने बिटिया? अरे धइ ले बहिनी, हाली से धइ ले, लुकवाए ले, लुकवाए ले, आवती बा डाइनिया। का बा दियती रहे बूढ़ा? अंधराई गए हुआ तो चश्मा लगाए लिया। का दियत हई, का तुहे देखात बा? तोहरे सब जनी के जाती ऐसे छूछे छाछ अपने बिटिया के विदा करत हई। एकर मजा बाद में पाउबू सब जनी। कवन मजा पाउब बूढ़ा? जा बिट्टी, बसौ छूट जाए, जा आराम से जाई। ठीक बा माई, प्रणाम, अपन ध्यान दिहू। ध्यान दिहू। जा भतार काटो, जा मटकत के। हाँ, समय आए तब पता चले। अरे, अरे दीदी, का बताई, जैसे मुँह बनाई के गई जैसे चाही नाय। कुछ नाय दिहन अबकी, कुछ नाय, एकदम झूरे झार पठाए है। माई का देइहैं, माई के लगे कुछ हइयो बाटे, का देइहैं? हाँ, गई, हाँ, गई। हरदम लूट लूट लेके जाती रही ना, अबकी गई वैसे। कुछ नाय दे है दीदी, कुछ नाय। हे, ये घिर्राऊ हमरे खेतवा के वरिया कहाँ जात है, हर वर लइके? अच्छा दीदी, फोनवा धरू त, अबे बाद में तोरे लगा लगाउब। कहाँ ये जात है हमरे खेतवा के वरिया? जाई देखी त। आहा, 20,000 मा 1 बीघा खेत मिल गा, 2 साल मा कमाए के हम राजा बन जाब। कुछ नाय, सारे गन्ना बोवाई दियब 1 बीघा मा, तो 1 लाख 1.5 लाख वैसे निकरि आए। कहो हे घिर्राऊ भैया, केस तू हमरे खेतवा में हर कुदारी लइके आए है? तोहार खेतवा हम गिरहू लइ लेहे हई, और काहे का आए हई? गिरहू लइ लेहे है? के धरिस गिरहू? तोहार बूढ़ा धरे हई ना, उनके धरिस। अरे हे हो, सुनत हा, जल्दी आवा। अरे हे छोटकू, अरे हे चुनमुनवा के बप्पा, जल्दी आवा, जल्दी। का बा रे चुनमुनवा के माई, का बा? अरे भैया हो, देखा, ई घिरौआ अपने खेतवा में का करत बा? कोहो घिराऊ, ई हमरे खेतवा में केस तू ट्रैक्टर वैक्टर लगाए हा जोतावे ताईं? खेतवा तोहार ना हुए, समझ गया? खेतवा हमार हुए, तब हम जोतावत है। दिमाग तोहार ठिकाने बा कि नाय? हमरे दादा बाबा के खेत, आ तू कहत हा हमारा? जब रहा तब रहा तोहरे दादा बाबा के खेत। अब हम गिरहू खल लइ लिहे हई तोहरे माई से। आ ज्यादा हियाँ चटका ना, दूनो जने खसक लिया, हमें जोते दिया। हमरे माई गिरहू धरे यहाँ, रह जा, बलावत है अपने माई का। बलावे जरूरत ही नाहीं ना, हम खुदे आवत है। का बा, का बा, चौ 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 केहे हा सब जन? अरे माई, ई बताओ, ई घिरौआ अपने खेत में काहे हल चलावत बा? हे माई, ई सार कहत बा कि तोहार माई खेतवा गिरहू दइ देहे हैं हमका 20,000 में। हाँ, सही कहत है, 20,000 में हम गिरहू देहे हैं इनका। और चुपाई मार के हियाँ से हटत सब जने, इनका बोवे जोते दिया। का रे माई, तो हमरे सबसे पूछे बिना कैसे खेत गिरहू धई देहे? एको दाई हमरे सबसे बतउबो ना किहू। का करे बताई उ छिन्नी गाड़े तोहरे सबसे, का करे बताई? बिटिया हमार जात रही अपने ससुरे, केतना चिरौरी किहन कि भैया दोनों जने दे दिया पैसवा, दे दिया, लेकिन तोहरे दोनों जने के बिदाई के पैसा ना आटा है। तब का करी? गएन 20,000 लिहन इनसे, खेत गिरहू धई दिहन। अब तोहरे सबके रुपया हुए तो रुपया दिया, खेत छड़ावा, अब बोआ जोता। अरे हमारी मैया हो। का रे माई, हमरे सब काव खाब? खेतवा दइ देहे इनका तब कहाँ कमाब, कहाँ खाब? का रे माई, तैका हमरे सबके ऊपर दया ना आई ही कि खेतवा गिरहू धई देबा त कहाँ इन्हन कमइहैं खइहैं? ई बतावा, जब हमार बिटियावा जाती रही, आ सब जने से रिरिया रिरिया मांगत रहन पैसवा, तब ना तोहरे सबके दया आवत रही, त अब काहे हमरे दया आवे? हे माई, हम यही लागे दियत हई 20,000, कहि दे तुरंत हमार खेत छोड़े। हे भैया, इतना आसान नाहीं ना। अब हम यही साल बोउब, तब अगले साल छोड़ब। अरे सारे, तू 20,000 दे है, चला 30,000 लिया, 10,000 हमहू दियत है, यही लागे, लेकिन हमार खेत छोड़ा। अरे भैया, तोहरे दोनों जने के लागत पैसवा ही नाहीं रहा, एक्को चवन्नी नाहीं रहा, कहाँ से निकलत बा 20-30 हजार रुपया? अरे माई, अब काव करी, जौन खाता सातम धरे है निकाल के दियब, नाहीं खेतवा न छूटे त काव खइहैं हमार गेद गेदहरे। ए भैया, तुरंते खेत छोड़ावे के बा, त 30,000 में कुछ न होए, 1 लाख रुपया हमका दिया, तुरंते हम खेत छोड़ दियब। ए मोरी माई हो, 20,000 देहे हा, अब 1 लाख मांगत है। हाँ, तब रहे दिया, हम एक साल बोउब, तब वही लागे सब जने 30,000 जमा कइके लइ लिहा। अरे नाही भाई, ऐसा ना करा, ना खेतवा रहे तो कहाँ से हमरे सब खाब पहिरब? हे छोटका, ला 50,000 तई दे, 50,000 हम दी, छोड़ाइ लिया जाए खेतवा। ठीक बा भैया, निकाला तू 50,000, हमहू मोबाइल पे इनके भेज दियत हई 50,000 तुरंते। दहिजरा पूत है, 5,000 मांगत रहन त नाई निकरत रही, अब 50,000 तुरंते निकल गया खटखटाई के। अरे काकी, चिंता ना करा, 1 लाख लियत हई, 80,000 तोहार, 20,000 हमार। सही कहत है भैया, एन्हन के साथे ऐसे करे लायक बा। जाई जौन पेटीएम धरे है 50,000 निकाल लाई। हाँ जा लइके आवा, का सोचत ही यहाँ?